फिर कब करउबे हमार सदिया? अब हेरे चलते लड़की। अरे, रोक, रोक, रोक। अरे मोरी माई रे, अरे राम। अरे राम रे, साला रे। देखा के यार, हम तो ना जानी तुमका। ये भी हमारे ससुर हैं नेन। हाँ? हाँ। अरे। ससुर नमस्ते, ससुर जी नमस्ते। अरे यार, सदिया हमार होबे करे, चाहे जैसे होए, भगवान सबके एक ना एक जोड़ी बनाए रहत, चाहे लंगड़ी हो, लूली हो। टकलियो मिल जाए तबो सही है। का चंदन? हाँ। का सोचत है यार? अरे यार, हम ई सोची हमार सदिया यार, होए कि ना होए? काहे ना होए? सदिया महूँ क करे के है, लेकिन अपने मनपसंद लड़की के करब। हाँ भाई, महूँ मनपसंद के लड़की से करब, जेकरे मिल जाए तो। वही शादी करब हम। जाहिन बुढ़ान मिले, लेकिन हम जेकरे मोछ वही शादी करब। अच्छा। हाँ। बहुत यूनिक सोच है यार हमार। सबसे अलग मेहरारू रहे। हाँ, तबे सब देखबो करिए, हाँ, मेहरारू लाए हैं। और का? हाँ। चंदन कहाँ गया बहू? चंदनो के चलते ही बोलावे, तू 4 घंटा चला। अकेले का है यार? इतना तू देर से उहे में झूमत झूमत चलत आ, गेहुआ उहुआ भीज जाए कि ना? अबे चल नाहीं पावत, हाँ जो ना तय, अबहीं हमहू गिर जाई तो शरीरिये ना संभरत जाए। ये सोई जा। सही से आँख ना खुली, एकदम उठा के लेके चली आवत यार। आँख नहीं खुली तो आँख कब खुलत है? अरे है गाड़ी। का बाटे? हुआँ हम सोवत, हमका जगाई लिया गया, यहाँ तू ना जा पावत, गेहूँ काटी। हम अकेले नहीं जाबे। अरे नंदनवा बैठ जा यार, न दिन मेरा बहुत अच्छा आदमी है। चल तू चंदन पीछे, आगो मुझे पीछे। अब बैठो। चल बे, देर होता है, हियाँ बैठा था। बैठ जा। भाई बैठा, बैठा, कुर्सी ले जा। का कहत रहे तू, जो हमका कहत रहे मस्त ही। अरे यार, तू इतना मोट के है? एक हाथ मारा बहिन है, तू तारीफ करता है कि हमार बेइज्जती? बेइज्जती ना यार, तोहार मतलब ओठ कहा जाए, तोहार ओठ बहुत अच्छा है। ओठ? हाँ। एक बात है, और तू बहुत बढ़िया कपड़ा पहना थे। ई तो है, चाहे फटा रहा तब अच्छा लगे ना। बहुत जमा था, और तोहार टोन निकली है ना, बहुत अच्छा लागत है। मतलब कि हमारा तू तारीफ करता है कि अरे यार, तो ना, तोहार ओठ बहुत का अच्छा है। अच्छा, जो गुटकवा खाई बे, ये से हमारा ओठ बहुत नीक है। और एक बात है, तू बहुत बढ़िया झुमका पहन के उतर पर जमा था। कहाँ उम्र देख के बतलाता है? मैं क्या कहाँ झुमका उमका कब पहन ले, मैं ना जान पाई। झुमका जे पहिने हैं, हम तो नाहीं पहिने ही। अरे यार, भूल से निकले झुमका वाला बात। वो हम कहे, कहाँ हम झुमका पहिने ही? आ तोहार बहुत लंबे लंबे बाल है। कहो। बहुत तोहरे ऊपर अच्छा लागत है। अच्छा बहुत अच्छा लागत है। आ तू जब चूड़ी पहन खनखनावत तो बहुत अच्छा लागत है। कंगन ना पहनी। ई सरवा उम्र देख के बात करता है। हमसे कंगन काहे मारता हो? कहाँ चूड़ी पहने हैं? हाँ? तू बहुत अरे यार, भुला गए। तू पहली बात उम्र देख के बात जिन करना है, तो कहीं एक रापड़ मारब। तोहार भाभी लगे। भाभी? भाभी कहाँ ले जाता गेहूं कटावे? तो उसी का मतलब है। अरे यार, मतलब नई नवेली यहाँ पे गेहूं कटाउबे? अरे यार, हमारे मेहरारू हैं, चाहे हम जोन कराई। इस तरह हम मेहरारू पा हो इतना तो हम का करत गेहूं ना कटाए। वो घर के राज रानी बन के रहता है। अच्छा। हमार जोन खेत है ना, चार पांच आदमी लगवाए, आधा कटवा दे, आधा बेचत रही, वही से हमार खर्चा चल जाता है। मतलब आधा खेत बेचत रहते हैं इनके चक्कर में। लेकिन मेहरारू ना कटाई है। मेहरारू ना कटाओ। मेहरारू ना कटाओ। कबो ना कटाओ। लेबर रखिए, आधा खेत बेचत रहिए, आधा कटवावत रहिए। कटवावत रहब। एक साल में इनके खेतवे ना बचत। हाँ, इतना सुंदर मेहरारू लग जाता गेहूं कटावे। ज्यादा दिमाग कहाँ लिया गया है इनका, मार दी का यार? अबे तक हमार तारीफ करत रहे, अब मेहरारू के मेरे तारीफ करे रहे। भाभी ऐसे हवे तो जो मरती न है। चला जा रहे हैं, जूता उतार के मारब। भड़कावत है हमरे मेहरारू के। जा यार, मार दो नहीं, कहा सही। भाग गया है, जूता उतार के मारब। जाते हो चंदन। कहाँ कहाँ मनई लेके आवत है यार? अरे यार, हमार दोस्त रहन, जो बतिया कहा सही। चला जल्दी, अच्छा। चला, चला तू गेहूं कटाई के आवा भाई, इनका सबका जिन बुलावा करा बकवास आदमी के। हम गेहूं कटावे जा, पहले हमार शादी करा दो, जाब हम। तू शादी करे बिना दुबरान है, दुबरान है। हाँ। जैसे भाई हमका मार मार भगावत रही ना, वैसे तू मार मार भगाइए, परेशान कर दे। चला, जो नटे, काटा खात के इनसे पेला तो नहीं काटे कि हाँ तनी तनी खावे। तब तो फिर इतना इतना भरा भात जो नटे। अबे कहा था ना कटाउब, ना कटाउब, शादी करास लागा। ये तो पूरे ना पड़ता है, हुआँ उनका ना पूरे पड़े। हमका चले जाई इसे माँ मेहरारू, हमका जाई अकेले ही करे के जान लिया। तो शादी करे के बा ना? हाँ। हम तोहार शादी वादी सब कुछ कराउब। चला तू एक कैती, ओ कैती वाला तू काटा, एक कैती वाला हम काटत हैं। चला ठीक है। हाँ, चला। कब करउबे सदिया? जल्दी है यार, बिना जब लड़किया उड़किया मिले तब कराई दे, कैसे जबरदस्ती कराई दे केहू के? हमरो लिए लड़की बनी है का? तो? नहीं, तो ये परेतिन बनी है, भूत। नहीं, जने कारण तो लिए कोनो लड़किया ना बनी है। बनी है यार, ऐसा नहीं हो सकता। का लंगड़ा लूला है तू? फिर कब करउबे माँ सदिया? अब हेरे चलते ही लड़की। अरे, सुन, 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 सुन। अरे मोरी माई रे, अरे राम। अरे राम रे, साला कौन रे? देखा के यार, हम तो ना जानी तुमका। ये भी हमारे ससुर हैं नेन। हाँ? हाँ। अरे ससुर नमस्ते, ससुर जी नमस्ते। अरे ससुर पहले उठा, हमका दबा नहीं। ए, पहले जा तू पानी लेके आवा और रसगुल्ला लेता है, जा। इनका तो पानी ला, उठा हमका जल्दी। कहाँ लेके आई रसगुल्ला बे? माता प्रसाद में चले जा बाबू, घर चले जा। अरे राम रे। गाड़ी उड़ी में तेल थोड़ी बा हमरे। अरे अरे यार, पहले नहीं उठाई ना तू। उठा भाई इनका। अरे राम रे। अरे राम रे। हाँ, पहले साइकिल उठावा। अरे राम रे। अरे यार, तू कैसे हियाँ आई गया, काका? एक साहब रोकत रहे, माना नहीं, ठेलत चला आया। हम सोचे कहाँ पहुँच गए? अरे राम रे। वो कैसे बिना बताए चला आया ससुर जी? का करी, मोबाइल में चार्ज ना, तो का करी? बिटिया कहाँ गए? बिटिया बैठी रही है, तू आया पता ना कहाँ की तूफान साबत है। कतो लाग तो रहा बाबू? नहीं दमाद, लाग गए बहुत कस के। अरे यार, जा इच्छे पनिया ले आई। पनिया न पिया बेटवा, तई वही बतो मेरे बिटियो बुलाई दे। तऊ काम होना इस बुलावा। ए, अपने भाभी से बुला दे काम बा इनका। ए भाभी! और बाबू बढ़िया है, सब घरे में सब क्यों, कैसे आई गया तू? बस दमाद बिटिया के मोह में आ रहे, आ रहे, बिटिया से तई मिले कोनो काम रहा। अच्छा। बिटिया से, हाँ। तई वहाँ निकलते तई घुसर गया, कान के खट गया। घुसुर घुसुर जात हाँ। तुरंत कहा थे कैसे छोट हुई गई? उहे महू कहा थे। सदिया में तो बहुत लंबा रहा है। और माँ बिटिया बढ़िया है। हाँ, सब बढ़िया जात है, गेहूं काटे इतने तू कहानी है जैसे भूत आ गया हुआ है। बुलावत है बिटिया। अच्छा, ये बताओ, का हाँ। ट्रेन व्रेन ढकेले रही का तोका? नहीं। हाँ। ए, सारू ससुरवा कहे है, रोक दे, रोक दे, पहुंची, ठेल दी से भाई, ये गिर पड़े। अच्छा, एक तबे लिया ही ना आया का ढकेले लिए? हाँ। साइकिलिया बनवाए ला फिर, काहे बेकार? साइकिलिया पंचर, ब्रेकियो ना आया हुआ। हम के चला जाए, कमे तरह बिटी रखी है। भाभी! ए, चला गेहुआ काटी आई। ए, गिरा के? या नहीं है तोरे बाबू। अरे बाबू, तू कैसे गिर गए? इतना हवा जैसे आया है। अरे बिटिया, ये ठेलत रहन। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। इतना बड़ा हो गया का? हाँ बिटिया। ये तो बहुत नान के रहे हो। कहो, अबो ना कर तो का जनबो फिर। हाँ, सही है। और सब ठीक है? हाँ, ठीक है। और बिटिया बताओ, सब बढ़िया? हाँ, हाँ, सब बढ़िया बाटे। अच्छा, बिटिया। पानी वानी लाई बाबू? ना बिटिया, पानी ना पी। घर जाए पीबे का? हाँ, घर अब खा पी के उतरे घर में। और बाबू सब ठीक है? सब ठीक है बिटिया, गेहूं कटावे के रहन ना। हाँ, चली बाबू। हाँ, देखा तो बदले बदले छा तो गेहूं बस जब बेकार हो। हाँ, हम चलते ही, चलते ही कटाओ की। जा लेके आ बिटिया। चला, हम जाते लेके आओ कटाओ। चलो, तुम्हारा है तो पापा को लेके आओ। कहो। कहो बाबू। हाँ दामाद। अगर का गया तू लिया के चला जाब्या, तो हमारी गेहूं में जौन बोई कैसे होई? अब देवा तोरे घर में का तोरे अम्मी है, तोरे बहिन है, हम काट लेई है। हमरे घर बुढ़ानी है, हमरे मेहरारू अब का करत है? बिटियो लिया जे सकाई दे तनी, काट ओट दे। अरे यार, तू यार हर बार नौटंकी ये सब करत है, हमका अच्छा ना लगत। जा दामाद भेज दे फिर। तू का माँ ये सड़त रहे का? और का बारिश हो जाए तो? चला बाबू, चला, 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 ले आई, चला, चला, हम कपड़ा उपड़ा ले आओ, चली। चला। ए, ऐसे कहाँ? ये रुको, रुको, रुको। बैठा, पहले बतला लेते हैं अभी बाबू तोरे। का बतला, क्या हुआ, गेहूं पूरा है नहीं? भाई, बैठ जा, पहले बैठ जा, बैठ जा। हमारा गेहूं ना खराब होता है, बतावत या। तो आगो गेहूं दुई दुई तीन तीन जने यहाँ कटता ना, हमरे तो घरे केहू ना है ना। शादी के हिये लिया गया ही तो है, गेहूं कटवा भी ना। खवाई पियाई हम सब चलें कटवावें। जब हुआँ केहू हवे ना, ना तो कैसे करी? तो ठीक है, बताई तो तुका यहीं बैठा। हाँ। खाना वाना जो होए खा पिया। हाँ। यहीं रहा भाई, संझा के लिया चला जाए, जाई कटाए आई। नाही, चला हम चलत ही। ए आपन कटिया दू दू जने, हम ओने एक जने यहाँ कहा थे, नमा बियाह कराए दा, बियाह कराए दा, जा। बियाह एक आध बिटिया तोरे और कराए देंगे। नाही तो मेरे बिटिया अब ना है, नहीं अकेले रहा। करा दे, गेहूं कटाए सीजन में लिया चला जाए हो तो। नाही बेटवा, नाही। ना बेटा। नाही, हमरे किया ना है, न तोरे घरे लावे खातिर, चला हटा। अगली ना बने गेहूं। नाही, देखा तो नहीं, खूब सुख दे गेहूं कटावा तो का तो दे बिटिया। अरे यार, गेहूं तू ले जा कटावा था। अरे, वो तो हमारा काट नहीं है ना। वैसे भी गेहूं कटावे ना लिया जाएंगे, पहले मार से कोई कट गया तो जाएंगे। तू सुना, बैठा, जाई कटाए आई तनी का है। हम कटबे न करब, हम ये धइले त जाते ही हम। तू सब काटा है, नहीं कहा थे ना काटे पड़े, ऐसे ना जाए कहा है, काटे पड़े। काटब। काटे पड़े। काटे नहीं। तू करबू ना, ना? नहीं। ना करबू, ठीक है। तोका विदा नहीं करब हम। एक काम करो, बोरिया बिस्तर अपन उठाओ, साइकिल उठाओ। अरे फिर दमाद, ऐसे जिन कहा दमाद। जितना स्पीड में आया, उतने स्पीड में निकल जा, ट्रेन हम ढकेल देते, जा। नहीं बेटा, जा, अच्छे बिटिया काट दे, तब ऐसा तक चला। अच्छा ठीक है, हम कपड़ो उपड़ो धरे। इहो ना कहा दी पूरा कटवाए ले। जा, भाई, जा, कपड़ा उपड़ा जा। फूफा, हमका पैसा दे दे, हम ज्यादा चोरी कर। पैसा लेंगे, ये आए हैं बड़ी। मांगे हो तो हमसे मांग ले, तो उनसे का मांगो दमाद से? हैं? हम का जानत रहे? जानत रहे, पैसा नहीं रहे ना। 100 रुपया घर दे के यार तब। हम कल आज कबो देबे ना करता, हाकत आई है भले। नहीं बेटवा, दे तू पैसा दे। दे दो तो हमसे मांगा तू। का करी बेटा, झूठ बोले। चला, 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 काटे, चला। चला हो, चला, चला, काट के आओ। चला। चला जल्दी। ई सोई जमावत है हम सब। ये आराम करो। जल्दी जल्दी काटा, चला, तोका खाना बनवे के है। अबे खाना बनाउब हम? हाँ तो काम बनोबे का? हम तो थक गए गेहूं कटाए कटाए के। एका हियाँ रखे के चाहिए, रखे, हाँ, तोका ओमू रखे के चाहिए अपने के तीना। तू हमका हमारा काम ना सिखावा, हम रखे ही, सही रखे ही। ओका हटाओ जल्दी, हटाओ, हटाओ, जितनी जल्दी हो हटाओ, हटाओ उठा के। दिमाग खराब कर दिया तू। बीचे खाड़े धरा कहाँ है, कैसे काटा था तू? अरे ढंग से काटा। ढंग से काटे के चाहिए, कैसे काटा था? बड़ा थकाई लग रहा है। कहो तू अलथी पलथी मार के पसरा बाटे। काटे हुआं तक हम चली गए, तू अबे हियाँ पसरा बैठा है। हमें तई थकाई लग गई, हम सोचे तई कैसे तई अच्छे से काट दी नीचे से। इस तरह काटे के चाहिए? अलथी पलथी मार के गेहूं काटा जाता है। ले तू काटा, हम जाते ही। इन पसरी चंदनवा काटा, चंदनवा। चंदनवा में तो होए, जा देखा हेरा। चली। चल अब कल काटे आऊ, चंदनवा बोलाए ली तनी कहाँ बा। ए, ये सोए भी ना आया तू? का हुआ यार? तू हम सोचे काटा था, तू ये सोवा था। काटे तो इतना दूर काट के आओ दी, नींद लग गया, का करी? चला सब जने जाता घरे। और ये काट उठ काट देगा तू सब। हाँ, लावा चला, हंसिया उसिया दे। ए यार, नमा सोत रहे, आई जगा दिया। काटे ना ये, सोया है यहाँ। पाना कैसे बोले? संझा हो गई एकदम। हम जाते हैं। हाँ यार, भागी जाती हैं यार मेरे दीदी। अरे यार, इनका जाए बा नइहरे। मतलब इनके बाबू आए हैं ना लिया जाए। ना, आदमी कबो खाना बना तो तू ही सोवे काहे लाग्या यार, चूतिया वाला काम करता। काट ले होते आ रहा तो। अब का करी है? बाबू जा रहे हैं। बार बार पालत आवा ना, हम चला जा। अरे साहेब बेटवा का कर? का भा? गिर जाई नहीं। उठिया, उठिया। देखा तोरे बुआ आवती है। अबे नहीं आवती है। ना आवत? नहीं। कान निका खाए लाग उठी आवे तो घरे चले किया है। ए बाबू, चला, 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 हम कपड़ा लेके आवत ही, चलत ही। कपड़वा ले आई। नाही। हाँ, कितना हलबुलानी है। कनी कितना हलबुलानी है। अरे बेटा, हुआँ काम करे क्या बेटा? चला बाबू, चला, चला, यहाँ ही गए हम। हमें ला तो आशीर्वाद ले ले यार। ए, चला। बाबू, हाँ। तू पहले ही बताओ, एक लइके जा ना पाऊ भैया, गिरा उरा देबे का तो। चलाई दिखाई दामाद। हाँ, हमका चला के दिखावा। रहाई दे तू, हम पैदल चली जा भाई। नाही, हमका चला के दिखावा, देखी। नहीं, अगर ये चला लेंगे। चलाई दिखा देते। देखा, हम तोका बता देते हैं, अगर तू हुआं से लइके जहाँ तक कहा उतना चलाए लेबे, हाँ, तो हम विदाई करा देबे। ठीक है यार, हम जाते, तू सब अपने का सब करा, हाँ, विदाई, विदाई करता है। हाँ, चला, हमही के देखा ही नहीं बा, हमार मेहरारू बा भाई, गोड़ तोड़ डाला, ये हम का करब बतावा ता। चेक कर ली तो ना भाई, तोहरे न गोड़ तोड़ी है। चला। बैठबे का दामाद? हाँ, हमहू चली अपन गोड़ तोरी बैठे के चक्कर में। तू एक काम करा, अबे बैठा, अबे रुका, इनका हम चेक कर ली पहले, साइकिल चला पावत है कि नहीं, भाराए पड़ता है हर जगह। तू बताई ना, ऐसे उतार के हमका दिखाई दे, और अगर तू चलावत रहा तो हम समझ जाब कि का किया तू चला ठीक है, तो बताई ठेला। ठेली? हाँ, तो पंचर ही है। अरे यार, कैसे? यही सहूरे कहा था, चलाए लेबे। अरे, हमरे बाबू गिर गए। तू ढकेल देता बार बार, उनका बार बार ढकेले, ढकेला था। ढकेले थोड़ी, एक आगे याद कहेन ढकेले के तरफ ढकेले है। उठा, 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 उठा। इनके साथे जाबू, गोड़ हाथ तोड़ डलिए, इनके साथे जा जिन। और तू जा, ए। नहीं, हम जाबे, हम पैदल चले जाबे। कैसे टेढ़ कई देहा? ना जाने साला, छोट हो ये साइकिल ये। छोट नहीं होई गई, ये ऐंठे आ। ऐसे करा, ऐसे करा। हाँ यार, ये तो ना पता है, तू कहाँ निकाल लिया गया बे हमरे मेहररुआ की। अच्छा, जा दी दामाद। बिटियो चल बे। नहीं, हाँ, हम जाबे, हम पैदल चली जाबे। आओ फिर चला। हाँ, हम पैदल, हम जा, जा भैया। अब अगर जियत रही है, हमका लायक ये दई दे, हम फिर से धान वो निकाल दा कटवा ले। जा। हाँ बिटिया, जल्दी आ। मुकेश भाग गया। जा, जा, जा।